अरे बहिनी, तू रहइ दे चौरा पछोरे के, हम पछोर लेब ना। भौजी, तू का करे पछोरबू चौरा? हम का करे लेब, हम चौरा पछोर लेब, तू रहइ दो करे के। वैसहू नैहरे में बैठ के रहब हमें अच्छा ना लगता है, यही लिए कौनो न कौनो कमवा हम करते रहित है। जा भौजी, तू आराम करो, हम कुल कमवा कइ लेब। ए बहिनी, कई दिन हम आराम करिब? रहे के बात यही हमें अपने ही घरा में, आराम किहे से चली? लेकिन बहिनी, हमरे एक बात समझ में ई ना आवत बा कि तू एतनी करतबी हेउ, तबो तोहार सास हमरे लोग से हरदम ओरहना देते रहथिन। तोहार सास हमसे कहथिन न बहिनी कि तोहार ननद घर के कमवा कौनो करबे ना करतिन, जब देखो हरदम सोइए रहथिन। आ इहाँ हम कुछ औरो देखत हई, तू हमरे लोग के कौनो कमवा करही ना देती, कुल कमवा अपने करत हिउ। हमरे त कुछ समझिए में ना आवत बा बहिनी, कौन मुँहा लगाए के तोहार सास हमरे लोग से ओरहनवा देथिन? कौन कमी बा तोहरे में? देखा तो है कुल कमवा तू ही करत हिउ। एतना जान ले भौजी, ससुररिया में हमार कौनो कदरिये नाय बा। जाए दो बहिनी, जैसे इहाँ तू कमवा करत हो वैसे अपन ससुररिया में कमवा किहा करो। के काव कहत बा तुहे कान देवे के जरूरत नाय बा। ई कान से सुनो, ऊ कान से निकाल देव। अपन मन लगा के काम करो, केहू से मतलब ना रखो। कहे वाले तो कहबे करिहें, का केहू कहे से तू वैसे होइ जइबू? कुतउए भौंकत हिन, तो का मनई कुतउआ के डर से रहिया चलब आपन छोड़ देई? मनई तो आपन चलबे करी। वैसे तू अपने ससुररिया में जैसे काम धंधा करत रहत हू, मन लगा के वैसे किहा करो। जेका जौन कहे के हो, ओका कहे देव। उहे तो हम करबे करीत है, वैसहू हमें बैठ के रहब अच्छा नाय लागत। ए भौजी, हम चौरा पछोर के जात हई आपन कपड़ा धोवे, तोहरो कौनो कपड़ा उपड़ा बा दे दो, हम जाई आपन कपड़वा धोए लेब, एक संगा संगा तोहरो कपड़वा धोए लेब। ए हमार बहिनी, एतना तू कमवा करत है, का हमरे लिए ई कमवा कम है? अबहिन हमार कपड़वा धोए के बकिए बा तुहें। वैसहू भौजाई के चाही कि अपने ननद से ओतना काम नाय करवावे के चाही। अरे 10-15 दिन के लिए नैहरवा आए हो तो आराम से रहो ना। अरे अपने ससुररिया में तो काम करते रहत हो, तो का नैहरो में काम करबू? तो हमरे लोग का करे है? बहिनी, सबेरवा से कुछ खाए हुए हउ कि नाही? तू हमार चिंता ना करो भौजी, पहिले ई बताओ तू कुछ खाए हुए हउ कि नाही? हम तो कबई ना खाए लिए बहिनी। तब जाई पहिले तोहर कपड़वा हम धोए देई, तब ओकरे बाद हमहू खाए लेब। ए बहिनी, रहा दो, हम आपन कपड़वा धोए लेब। देखत हउ बहिनी हमरे ननदिया के, जब आवत है ऐसे ही कूद कूद के कुल कमवा करत है, हमें करही नहीं देते। अब तू ही बताओ बहिनी, एतनी करतबी हमार ननद बा, तबो एकर सास 30 दिन में तीसो दिन ओरहरवा हमें लोग के देते रहथिन। अब केकर बतिया विश्वास करी? हमरे त कुछ समझिए में ना आवत बा कि जौन कनवा से सुनत है ओका विश्वास करी कि जौन अपने समनवा अपने अखिया से देखत है ओका विश्वास करी। इहो त ना बा कि हमार ननदिया करिया बा बहिनी, कि हमरे लोग देनी लेनी में कुछ कमी रख दिहे। अरे जौन वो लोग मांगिन तौन हम लोग दिहे, तब काहे हमरे ननदिया के संग ऐसन व्यवहार करत हईन? का होत बा, हमरे त कुछ समझिए में ना आवत बा कि हमार ननदिया सही बोलत बा कि ओकर सास सही बोलत हईन। आ हमरे ननदोइयो कम ना हईन, ओहू हमरे ननदिया के विषय में हरदम ओरहना दिहे करत हईन। ए भौजी, हमरे रहत भरे में तू काहे चूल्हवा में मटिया लगावे जात हई हो? हम का करे बाटी? हम मटिया ना लगाई देब चूल्हवा में? बताओ, ई घर के तू बड़ी भौजाई हउ, ई सब कमवा करत तोहरे ऊपर अच्छा लागत है? अरे बहिनी, का होए के बा हो तुहें? पहिले तो एतना कमवा नाय करत रही है। पहिले हम कमवा नाय करत रहे है, पहिलहू एतना ही कमवा करत रहे है। तुहें अबहिन आए केतना दिन भइबे किया? तुमसे पहिले हमार बियाहवा होए ग रहा है, तो तू का जानबू कि हम केतना कमवा करत रहे, केतना नाय करत रहे है? तब तोहरे ससुररिया से काहे आए दिन ओरहनवा उते रहत है? तोहार सास कहाथिन, तोहार जेठान कहाथिन, तोहार मनसेधू कहाथिन, सब केहू देख के बतिया कहाथिन कि कौनो कमवा नाय करती हूँ। अब भौजी तुहें का हम बताई, उहाँ केतनो हम कमवा करीब ना, तो सबके नजर में गिर के ही रहे के पड़ी हमें, काहे कि हम सबसे छोट हई ना। और छोट के कौनो कदर ना होते, उ तो तू जनबे करत हिउ। ई का कहत हउ बहिनी? तोरे ससुररिया में छोट के कदर ना होत होई। हमरे घर में तो हमार देवरनिया छोट बा, ओकर कदर हम लोग नाई करत हई। जब तोहार माई रहिन, हमरे छोटकी देवरनिया केतना नाम करत रहिन, हम तो कुछ नाई कहत रहे है। तो तोहार सास, तुहू तो छोट हउ, तोहार नाव काहे नाई करतिन? जरूर तोहरे में कुछ कमी बा। तब अबहिन तू हमरे सास के नाई जानती भौजी, खाली बड़की पतोहिया के मानत हिन, हम्मे नाई मनतिन। एक नंबर के कंटाइन हईन हमार सास। ए बहिनी, तू अपने आप में हेरो कि तोहरे अंदर कउन कमी बा, जउन तुहें पता नाई चल पावत बा। नाहीं त का तोहार सास तोहार दुश्मन हइन कि बड़की के मनिहे और छोटकी के नहीं मनिहे? तू तो अपने अँखिया से देखते हउ भौजी कि कुल कमवा हम करत है, कौन हमरे भीतरा कमी बा, तू ही बताओ। बतिया तू सहिए कहत हउ बहिनी, इहो तो होइ सकत है कि नैहरवा में तू कमवा देखावे के मारे करत हो हम लोग के, और ससुररिया में कौनो कमवा नाय करत होइबू। जाए दो, अब कैसे तुम्हें हम समझाई भौजी, ऐसे ज्यादा तो हम समझाए नाय पाइब। और कौनो काम हो बताए दो तो हम कइ लेई कमवा। बहिनी, ये चुल्हिया मटिया लगावे तो जात रहे हम, और कमवा तो कुल कइ नाइब, अब का करबू? चुल्हिया मटिया हम लगाए देथे, तू जाके आराम करो भौजी। जेतना दिन हम यहाँ रहब, कौनो काम तुहे नाय करे देब। और कौनो कमवा करवावे क होई ना, तो ही बिछनवे पे से चिल्ला के कह देबू, तो कमवा हम कइ देब। हे भगवान, हम केकरे बतिया के विश्वास करी? अपने ननदिया के बतिया के विश्वास करी कि इनके ससुररिया वाले के बतिया विश्वास करी? अब कैसे हम विश्वास कइ लेई? जौन ननद एतना नैहरवा में काम करत बा, उ ससुररिया में काम नहीं करी? ससुररिया में तो उ औरो करत होई, तब काहे ओकर सास एतना ओरहना देथिन? अरे नंदोई, तू कब आयो है? हम तो 2 घंटा से यहाँ बैठा है, हमें 2 घंटा आए होइ गए। तू 2 घंटा से जब बैठा है, देखाई नहीं दियो, हम तो तुम्हें देखे नहीं। जब हमार मेहररुए हमें नहीं देखते, तो तू कहाँ से हमें देख पैबू? जाए दो, कहाँ गइन? के कहाँ गइन? अरे हम तोहरे ननद के बात करत हई, कहाँ हइन? हमरे नंदिया कहत हो, उ तो बेचारी एक भोरवे 4 बजे से उठ के कुल घरा कमवा अकेले में करत है, हमरे लोग का करही नहीं देते। इतना जान लो नंदोई, हमार नंदिया ना काम धंधा करे में एक नंबर बा, बहुते करतबी बा। सब सोते रहथिन तबे हमार ननदिया 4 बजे उठ जात है। पहिले दुआरा मुहारा बहारी, गोबर काढ़ी, ओकरे बाद चूल्हा सैती पोती, बर्तन माजी, कपड़ा लत्ता साफ करी। अरे कुल कमवा अकेलवा तो करबे करत है, हमें लोग करही नहीं देते। तोहार ननद एतना काम करत हिन, हमें कुछ पते नहीं। जब यहाँ एतना कमवा करत हिन तो ससुररिया में काहे ना कमवा करतीन? तनी बोलाए देतू, कहाँ हइन? जाए कह दे उन्हें हम आने आए ही। अब आजे लिया के अपने घरा जाइब हम। अबहिन बहिनी काम करत हइन, आ तू यहाँ गरमिया में बैठ के का करत हो? चल के अंगनवा में बैठो ना। तू चलो, हम आवत हई। बताओ भैया, हमरे घरा में एक कप चाह बनावे कही थे तो उनके नानी याद आ जात है, चहिया बनइबे नहीं करतीन। आ यहाँ देखो, वह कुल सबेर में से काम धंधा करे लागत हिन। रुको, एन्हे हम बढ़िया से बताइब, पहिले घरा चले देव ना। नंदोई, तू काहे जमीनिया में बैठा है? खटिवा बिछाए के बैठ गए होते हो। का अपने हथवा खटिवा बिछाए के बैठी? जब केहू बिछाए देत है तब बैठतो अच्छा लागत है। यहाँ केहू देखाइए नहीं देत बा, के खटिवा बिछाइए, कैसे हम बैठी? 2 घंटा से आके भीतरा बैठा है, केहू झकहू ना आया, केहू आए बा कि ना आए बा। अच्छा नंदोई, पानी वानी पियो कि नहीं? कहत हई ना कि 2 घंटा से आके बैठा है, केहू झकहू यस ना आए, तो के पनिया लाके देई हमें? चाहे केहू पनिया दे या ना दे, वैसहू घरा से हम पानी वानी पी के आए हई। अब तनी बोलैबू अपने ननद के, विदाई उदाई करबू कि नहीं? ए नंदोई, एतना हड़बड़ान काहे है जाए के? ई तो तोहार ससुरार है ना। अरे एक दिन रह के तब जाओ ना। हम तो अपने घरा में अपने माई या भौजी से कह के आवत हई कि आजे जात हई, आजे लिया के आइब। तनी एक बात ई बताओ, हमरे तो कुछ समझिए में ना आवत बा, का कही तुमसे हम? तोहार जौन बड़की जेठान है ना, कहत रहिन है कि हमार ननद भोर 4 बजे उठ के कुल काम धंधा करे लागत हिन। हमरे तो विश्वासे नाय होत बा। चलो, अगर हम विश्वासे कइ लेत हई, तो हमरे घर में अगर ये कुल कमवा धंधवा करत रहतिन, तो हमार माई और हमार भौजी यहाँ ओरहनवे न देतिन। ए नंदोई, तू तो जब यहाँ आवत हो तब एक्के बतिया करत हो कि वहाँ कमवा नाय करतिन। जौन हम अपने अखिया से देखत हई ओका विश्वास करीब कि जौन तू कहत हो ओका विश्वास करीब? कहीं तोहरे मन के बहम ना न है? हमरे मन के बहम ना है, जौन हम कहत हई सहिए कहत हई। यही लागे अपने ननदिया के बुलाओ और हमरे सामने पुछवाओ कि सही बात है कि झूठ बात है, वहाँ कमवा करत है कि नहीं करत है। ए बहिनी, बहिनी हो, कहाँ बाटी हो? देखो नंदोई आहिन, तनी यहाँ आओ। भौजी, ये का बाइन है? पहिले एक बात ई बताओ बहिनी, जेतना कमवा तू नैहरवा में करत हिउ, ससुररिया में कमवा काहे ना करतू? एक्कै बतिया सब कहथिन, तोहार सासो उहे बतिया कहथिन, तोहार जेठनियो उहे बतिया कहथिन, देखो नंदोइयो उहे बतिया कहथिन। तू अपने ससुररिया में कौनो कमवा करबे नाहीं करतिउ, काहे नाहीं करतिउ, तनी बताओ तो हम्मे। तनी हमें ई बताओ भौजी, अगर हम नैहरवा में इतना काम कर सकी थे, ससुररिया में काहे नाहीं करीब? अरे जब हम कमवा करी थे, तो इनके अखिया में पट्टी बांध रहत है, हमार कमवा इन्हें देखावे नाहीं करत है। आ इनके माई या भौजी जब करिहे, तो इन्हें देखाए लागत है। उहे बतिया तो हमरहू नाहीं समझ में आवत है बहिनी। नंदोई के बतिया विश्वास करी कि तोहरे सास के बतिया विश्वास करी कि तोहरे जेठान के बतिया विश्वास करी? सब एके रटे रहथिन, कुछ कमवा करबे नाहीं करथिन। उहे बतिया तो हमरहू नाहीं समझ में आवत बा कि हमार मेहररुआ अगर नैहरवा में इतना काम कर सकत है, तो अपने ससुररिया में कमवा काहे नाहीं करत है? एक बात समझे कोशिश किए हुए नंदोई, कहीं ऐसन तो ना बा तोहार भौजैया हमरे ननदिया के पीछे पड़ी बा कि ऐसे कहि के एका यहाँ से निकरवाई देब और हम यहाँ अकेले में राज करीब। जैसन तू कहत है, वहमन का हमार भौजाई बटबे नाहीं किही। हमरे मेहररुए के मना में खोट बा। ई चाहत है कि हम दोनों भाई भाई अलग हो जाई, लेकिन हम तो ऐसन होए नाहीं देब। यही मारे ई घरा कौनो कमवा करबे नाहीं करतिन, ताकि हमार माई इन्हें अलगाए दें। कहो बहिनी, ई बतिया तू हमसे नाय बतायु कहियो। भौजी बुढ़िया के जब देखो हमरही ऊपरा चिल्लात रहत है, अपने बड़की पतोहिया के ऊपरा चिल्लावे नाय करी, जबकि बड़की पतोहिया जब कौनो कमवा नाय करी तो ओही के लगे हरदम बैठी रही, और हम कमवा करी तब हमरे ऊपरा चिल्लात रहथिन, एही लिए हम कौनो कमवा करबे नाय करी, चिल्लावा करो। अब तो जब ये अलग हो जइहें तबे हम जाइब, ओकरे आगे जइबे नाय करिब। अब ये देख लो अपने ननद के, हमरे माई के बुढ़िया कहत बा। लेकिन इतना याद रखो, अब हमहू ठान लिए ही, अपने घर में ते अलगाव बिलगाव हम होए नाई देब, चाहे तू जाओ या ना जाओ। हम जात है यहाँ से, तोहार मन कही तो आवा किहू। नंदोई रिसियाई चला गई ना बहिनी, तबे तो हम सोचत रहे कि इतना कमवा कैसे तू यहाँ करत हिउ। हमें का पता रहा बहिनी कि कमवा तू देखावे के लिए करत हउ, बतिया त कुछ औरे रहा। बहिनी तनी ई बताओ, अलग होए के तू सुखी रह पइबू? बिहान के तोहरे कौनो हार गार पड़ी, के जाई दौड़ के तोहरे लगा? वही लोग न साथ देइहें। हमसे कहत हू ए भौजी, हमार सास तो कंटाइन है। हम तो कहब तोहार सास नाय कंटाइन है, उ ठीक है, तू ही कंटाइन है। काहे ना सबसे मिलजुल के रहती हू? तोहार माई तोहार बियाहवा कराए रहीन, सबसे मिलजुल के रहे के लिए कि अलग होए के लिए करवाए रहीन है? ई तो तू बहुत गलत करत है बहिनी। नंदोई गए हैं रिसियाए के, अबहीं ज्यादा दूर नाय गए हुइहैं। जाओ उनके पिछवा पिछवा उनके संग तू चली जाओ। तोहार बिदैया जौन बा ना होई, तोहरे भैया क हथवा हम पहुँचवाए देब। बहिनी, माई बाप अपने बिटिया के बियाह करावत हिन ताकि वहू संसार बस जाए, ई ना कि जाए के हुआँ अलग बिलग करवाए देव। यहाँ तो हमार ननदिया ई कुल बतिया हमरे लोग से बतइबे नाहीं किहिन, नाहीं तो आज हमार नंदोई रिसिया के न जातिन। कुल कसूर हमरे ननदिये में बा, ओकर ससुरार एकदम सही बा।